गया बाबू। खोदा गड्ढा, खोदा गड्ढा। हाँ बाबू, बस खोद। जा तनी भैंस लसुड़ियाई हो, ओका तनी पानी देखाइ दे, घामे में बांधी आयो, ओका छारे में कइ दिया। घर में हमहीं अकेल देखाइत का तोका? एक जने बाटन, ओहू काम बताए सकत है। बताए दे तो काम ओका। का करत ही, दिन भर घूमत ही, अबे गड्ढा नहीं खोद बाटे, बाकी बाटे, वहाँ जाके भैंस लसुड़वाई दिया। उन्हों काम बताओ करा ना भाई, घूम के अइहैं, टार के अइहैं, बस बना बाटे खाना, उहे खइहैं, बस घूमिहैं, हम ये खेती करत बाटे, ई गड्ढा खुदवत बाटे, उन्हों कढ़ाओ करा कुछ। चला ठीक है, बढ़ाए जाब तो। कहाँ अड़वत है? हमइन के जब देखा, अब एका करे नहीं, ई काम करत बाटे, ओका कह दे, जा भैंस ऊपर है, नाही, उ ना कहा। अरे तू दू जने ना करबे, के गाँव वाले करे आई? ना तो उन्हों कहा करा ना। अब हम एका करत बाटे, तो जा गड्ढा को, भैंस का गति रोज पे आए दे, हम गड्ढा खोदत है तो। चला ठीक है, दोनों जने मिल बटुर के कई लेवा करा काम। उन्हें करत रहा, मेहरारू भाग गए। झगड़ा लड़ाई करत रहा थी। काम मिल बांट के करे नहीं, उनका ना कहा, हमका अकेले अड़वत रहा दे। अकेले नहीं, कहाँ गाऊ? कहाँ गवा का? ऐसे अच्छा हमका अलग कइ द्या। अलग कइ दी? अलग कइ दी, और का काम होगा, अकेल करे के पड़े, ऐसे बड़े अलग कइ द्या हमका तू। हाँ बाबू, अलग कइ द्या, ऐसी बढ़िया हमका का, काम अकेले करे के पड़त बाटे। ओके रहे मतलब का बाटे? केकरे लगे बैठे देख के तो ओका अरे, सिखावत है। ना, जब मिले में बाटे तो मिल बटुर के काम करे के चाहिए। उन अकेल घूमिए, हम काम करब, ऐसे ना चले, ऐसे अच्छा हमका अलग कइ द्या। हम अपन अलग कर ले, संतोष है। अबे, अरे मार डालिस बाबू, मार डालिस। बाबू, बाबू, बाबू। कुर्सी, कुर्सी रखा। ऐसे चलावा जात है साइकिल? हाँ? कहाँ तो है ब्रेक के पैसे दे रहा? वो तोड़ डाया भाई हमारे। बाबू, बैठा। रोज का इधर ब्रेक के पैसे दे रहा, बाबू, बैठा, भोगा जाए क्या? देख ला बाबू, आज तोका मारत बाटे, कल हमका मारे, कहा बाटे का अलग कइ द्या। अलग कइ द्या? और का? सही कहा था तै, सही कहा था। जब एका कौनो काम में कहे था, हिल्ला हवाड़ी पढ़ावा रहा था, कहता, "हुआँ जाते हैं, हुआँ जाते हैं," हिल्ला हवाड़ी पढ़ा के निकल जाते हैं। सही कहा था बाबू। यो हमारे एक बेटवा अटे, दिन भर उचुन बुचुन करत रहा था। तो तोका के कहा था रास्ता में बैठेगा? तोहरे गलती अटे, अब हमरे सम्मुख लग जाते तो? देखा था बाबू कैसे बतियाता है, तू गिरा नहीं तो पूछत बाटे। तोहरी छम्मक की या बाप के तोहरे गोड़ टूट गया था भाई, तोहरे साइकिल लगी है। इनके छम्मन के पड़ी बाटे। दिखा, दिखा दे बाबू इनका। तोका मना करी थे रास्ता में ना बैठा कर। हाँ, हम रास्ता में बैठा ही, दुआरे मोहारे बैठा ही, तो रास्ता में बैठा ही, ओके इतनी जगह नहीं जा पावत हा। हमरे साइकिल के बीच में बैठब जरूरी है का तोका? देखा था बाबू कैसे बतियाता है इनका, देखा था? हाँ, तुहिन बाबू के चढ़ौतो हा। रुक जा बाबू। कान भरता हमरे। रुक जाता है बतियाई। का कहत बाटा? हमरे विषय में कान तो तुहिन भरत है ना बाबू, हम तोका चढ़ाए, एन दिन रात घूमत ही, को काम करत ही, भैंस, गोरू, बछरू जौन बाटे, गोबर पानी सब हम करी था, खेत ओत हम सींची था। ऐसा है, तोसी दोनों जने थे। तू जाना, तू काम ना कर, हम ना कर, बाबू करिए अपन। देखा था बाबू, हम दो जने का है खातिर बात। ऐसा है, तू दो जने लड़ा जिन, हम तोसी दो जने से बियाह गया है। तो बात तो है बाबू। जा, अपन दोनों ने समझ रहा। तो कहा तो बटे अलग आधा आधा करवाई ले दोनों जने, जा। समझ न ले, अलग कह दा, कह दा अलग हो जाए, हम ना इनके संगे रहे। ऐसे ना चले। ऐसे कैसे अलग हो जाए? अबे शादी ना बियाह भा, अलग हो जाए, अलग हो जाए। नहीं तो हाँ, ऐसे के घूमब बे, साइकिल लग चला जाबे सुबेरे संझा के उबे। ऐसे ना काम चली, बता दा बाबू इनका कि तो अलग कह दा, कि तो इनका कह दा आदत सुधार ले अपन, तबे काम चली, नहीं तो ऐसे ना रह पाई। वो इनके करतन मेहरारू हमारे गए नहीं अरे। अब इन मेहरारू होता है, तो जौन अपने सने खाना बना बना के खात बाटे ना खाई, कम कम हाथों से पोई तो देते तो का? झगड़ा लड़ाई है रोज, तो कहाँ मेहरारू रुके ही है। ऐसा है, तू दोनों जने लड़ा जिन, जा दोनों जने समझ ले, आधा आध ले जा। हम लड़ाई नहीं करत है बाबू, नहीं समझाए जा। नहीं, हम बाटब तो कहबा कि तू एक ही करता है, उनका दे, उ दे देहन, उनका उ दे देहन। हाँ। जा दोनों जने समझ ले। हम ना कहब कही दे, चला समझ ले। ऐसा है बाबू, रोज रोज नौटंकी हमको बर्दाश्त नहीं होता है। अलग कह दे, हम अलग वो खा लेबे। ऐसा है, जा दोनों जने आधा आध कइला, बांट ला। नहीं हम बांटब तो कहबे दू एक ही करता है, दोनों जने जा अपने हिसाब से बांट ला। चला ठीक है बाबू, लेकिन का कहता गरमाई है ना बांटत। गरमाए ना। हम तो ना गरमावे, लेकिन तू ना गरमाया। देखा था, बड़वार से इसे बात करें। चला आओ, चलो। आवा। पता नहीं कैसे इन्हन के दिमाग हो जाता है, पता नहीं केकरे उठत बैठत है साथे। जानता है? हाँ, बोला। बाकी सब बांटी ले बाटा, भैंसिया और ये पेड़वा बचा बाटे, बांट ला, पहले भैंसिया बांट ला। कैसे करे जे भैया? भैंसिया कड़ी बाटे, देखा अपने हिसाब से कैसे बांट ला, अब छुटवा रहा था यो, सब बांटा था, यो बांट ले। तो ऐसा करा ना भैया। बतावा। आगे के हिस्सा तू ले ले, पीछे के हम। अच्छा, सही कहत बाटा। मोका खवाई, चारा पानी हम करी, जब दूध दुहे के पारी हो जाना, तू दूध ला, तू मजा ला। एमन मजा का ल्या, आधा आधा कर दही, आधा तू ले, आधा हम। ठीक बाटे, हमेशा तहार लालचे रहत है, ई नाहीं कि हम बड़वार रहते तई ज्यादा दे देबे। चला, बाबू से कह दे, समझ ले बात। चला। अरे, क्या आम के पेड़ है, हुक तो चला कइला। हाँ, चला, वो बांट ले, अब जानते हैं। आवा। आवा, हम वो बांट ले। चला। आवा, एक खड़ा होइ जा। कहा थे, भैंस तू बांटा, आम हम बांटबे, ठीक है? एक काम करा छोटू, तू नीचे लइ ला जड़, हम डार और पुनुई ये सब लइ लेबे। अच्छा, बहुत होशियार बनत हा तू, हाँ? जड़ मतलब तू हमका देता, सही पाली हम, पानी हम दी, और आम के समय यहाँ तू लइ जा, हाँ? अबहिन हम बांटे तो तोका जड़ और आम देखाए लाग। अबहिन तू बांटा तो का कहा, आगे के तू ले ला, पीछे के हम लइ लेत बाटे। तब तो नहीं सोचे है। अबहिन तोका हम जड़ दे दे तो अबहिन देखाए लाग तोका। जाए जो ना, हम ना मारे बंटवारा उटारा, जा और लइके। तू ना मानबा तो हमहू ना मानब भैंस वैंस के बंटवारा, ठीक है? चला ठीक है, भैंस एक खिया है, पेड़ एक खिया है, दोनों बेच दीजिए, जौन पैसा है आधा आधा कइ ले होए। हाँ, चला, यो ठीक कहा बाटे, चला बेच दीजा, बाबू कह दे कागज बांट ले बाटे, और बाबू का वही मड़ैया दे दे, ठीक है? सही कहा। चला, बाबू बता दे भाई। चला। पता ना के बेचब बाटे। हाँ बाबू। हाँ, हाँ, देखत है दोनों जने एमे ओमे बांटत है। बांट ले। का बांटा दोनों जने? समझ ले दोनों। समझौता करे दोनों जने? हाँ। चला ठीक कहो, अब ठीक है? हाँ, ठीक है हमका। का का लेहा दोनों जने? जौन दुइ चीज रहन ओका एक एक की बांट ले बाटे। हाँ। जौन एक एक चीज रहन ओका बेच के पैसा आधा आधा कइ लेबे। अच्छा। चला ठीक है, हमरे खातिर का छोड़ा? कहो, बाबू के रखबे? हम ना रखब भैया। तो हमहू ना रखबे, तो के बनाए के खवाए? तोहरे खातिर एक ही मड़ई, अब हम जाके आराम से एक ही मड़ई बाटे, हम जा आराम से रह बाबू। कहो, हम मड़ई में रहबे? तो? ऐसा है, जितना जे बनाए है, जा रहा, ई पूरा हमार संपत्ति अटे बनाई, पूरी जिंदगी बीत गई यही में। जे जौन बनाए है, वही में जा रहा, समझे कि नहीं दोनों जने? बाबू, हम तो कुछ बनावे तो नहीं बाटे। तो यही खाली तकतकान रहा था लड़ाई करे खातिर दोनों जने। हम कहाँ लड़ी तो नहीं तो लड़त ही। बाबू, अब हम अलग होब ना, हम बनाए का है, अभी रहबे कहाँ? जौन भैया कहिहैं हम सब करबे अब। ऐसा है, दोनों जने हमार बात सुना, भाई भाई के रिश्ता सुख दुख खातिर बांटे खातिर होत है, ई नहीं कि झगड़ा लड़ाई करे के चाही। ऐसा है, उन बड़ा भाई है, उनके कहा माना करा, ई नहीं कि झगड़ा लड़ाई करी। और तुहूँ इन छोट अहिन, उन्हों तनी कदर करे करा, मान ला गदेला अहिन, छोटवार अहिन, अबे मान ला बड़ा भाई है, तू का समझे के चाही, घूम लेहन तनी के। वो नहीं तकड़ा थी बाबू। अब ना अकड़ा तनी घूमा कम करा करा तू, काम धंधा करा ओकरा साथे। ठीक है, आप जौन बड़े भैया कहिहैं उहे करा। हाँ, जा दोनों जने जा, जा, जा दोनों जने मिल बटोर के रहा, झगड़ा लड़ाई ना करा दोनों जने, साथे काम धंधा करे, ठीक है? ठीक है भाई। हाँ, दोनों जने मिल बटोर के काम करे। चल फिर। जा। आजकल के जमाना ऐसे लग जाता है कि गदेला बच्चा देखा था। हाय दोस्तों। दोनों जने लड़ा जिन करा करा, समझा? हाँ भैया। भैया लोग करे के बतावा। हाँ भैया, भैया, हाँ भैया, भाई भाई में कबो लड़ाई ना होए के चाहिए। भैया, अरे भाई भाई में कबो लड़ाई नहीं, प्रेम का धागा जैसे रिश्ता बनाया सबके हो। और भैया, वीडियो आपका अच्छा लगे तो लाइक करें, सब्सक्राइब करें, कमेंट करें। और चैनल पे नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें। Bye bye. Bye bye.